ए बिटिया, आज कॉलेज न जाबू का? कितना लेट होत आटै। बिट्टी। का मम्मी? आज कॉलेज न जाबू का बिटिया? नाही मम्मी, जाबे कॉलेज। औरू? हमें का पता? ओका कही थे कॉलेज फॉलेज जिन, जो घरे काम कर, इतना दुनिया भरे काम फैला बाटै है। ऊ का करे तोरे पीछे पिछवा चली जात है, ओकर तो फीसियो ना जमा करे है। हाँ, का जनी का करे कुकुर अस। हमार कुल फ्रेंड लोग में इतनी बेइज्जती, तो कहती, "तुम्हारी बहन है, ये तुम्हारी बहन है, किसी साइड से लगती नहीं कि तुम्हारी बहन है।" हाँ, ओका कुकुरिया के तो का करी, ओका देखत है कपड़ा लत्ता फटा फूटा पहिनाई देइत है, तोर उतरने पुतरना पहिनत है, तबहु भतरा गाड़ी नीक लागे लागत है। हाँ, का तो का करी? केतनउ कुल कई देई, तबहु तोर कुकुरे की नाई मुँह बना रहत है। कहाँ कुकुरे के नाई बना रहत है? हमेशा मुँह फुलाए रहत है। बिट्टी, खुश रहा कर। ओका डैनिया के देखा, अटा फटा कुछ भी पहिनाई दे, पहिने रह, तबहु निके लागत है। हाँ। हाँ। देखत हूँ मम्मी, खिड़की में से झाँका करिहैं हरदम। मतलब? जब हम पढ़ब न, सोचिहैं खिड़की में से झाँक झाँक हमहू पढ़ लेई, जना लागत पढ़ लिख के कलेक्टर बन जइहैं। अच्छा, जना ये पिक्चर चला था बॉलीवुड की, खिड़की में से पढ़ पढ़ के कलेक्टराइन बन जइहैं। हाँ। तई लगे से पढ़त है, तई बनबे की हो, हमें पूरा विश्वास हमार बिटिया कुछ न कुछ करे। और का? नाम रोशन करे कि नाहीं? हाँ। हाँ, ये तो फटीचरई बनिहीं। जैसे माई बाप इनकर ऊपर चला गन, वैसे इहो कुछ दिन म चली जाए। अरे, ई नान क रही तोका का बताई बिटिया, एका कई दहिया मूसे के दवाई इतना इतना देहे, असरई नाई करेस। एकदम बजर करे, हमें लागत नागिन पैदा भवा, मरबई नाई की। वही ने, अमृत के धरिया पी के आई बा। हाँ। ए सब खइयवा, नंदनिया इहाँ आओ। का भा मम्मी? केथा बिना चचड़ी लाल करे है, कौने भतारे के देखावे बिना रे? हमरे बिटिया के नकल मारत है का? ऐसे लगाई ले तनिस, का भवा? कवन जरूरतिया बा लगाई ले के? मतारी से ऊपर जाबू का? कहाँ से पाऊ तू लगावे बिदा? अरे तहार लइही और कहाँ से पाइही? कैसे त हमार छुअत, तोहर इतनी औकात होई गे बाटे, तू हमार सामान छुइबू? हमार बहिन हो, तन्निस लगाई दे त का होई गे? कैसन तन्निस लगाई ले है राव, कैसन जुल्फी फुल्फी खोले है? तोका कहे है न टकली होई जो? पट्टा कटाई देबै, ज्यादा जुल्फी घमंड रहे तोहे त जानू। ओनहु त खोले हइन मम्मी का। ओ खोले रही त खोले रही, उनकरे दाद में चलबू का? उनकर माई बाप अबे जियत हैं, तहार त चला गन, खाई ले ये पैदा होतई। तोका त चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे सोच, पैदा होतई माई बाप भाई कुल खाई ले गए। कहियो दाई तोका हम खाई चाहे, लेकिन तई त अमृत के धरिये पी के आई है। मजबे धोबे ना, काम धंधा ना हो, के कहत तोका कॉलेज जाए बिदा रे, कलेक्टराइन बनबे का? हमरो मन करत हमहू पढ़ी लिखी। कवन जरूरी पढ़ई के? का करबू? काढ़ई के बाद तो गोबरवई, अगले पगले से बियाह कई खेदब कि तोहे बीएचयू में जाब एडमिशन कराउबे, बड़ी आऊ है। पढ़ी लिखी। इन्हें न जनी के पढ़ावत लिखावत बता, हमार दाज मिलइहें। अरे बिटिया, बात करे है तोका बिना नेवी वाला दूल्हा हेरे है, 6 महीना पानी में, 6 महीना झूरे में रहे। हाँ। इनका बिदा एके पागल हेरे है। ठीक किहे हो मम्मी। हाँ, जौनपुर में बा, वही लाइन बाजार में रहत, आगल पागल है, वही से कह के इनका हटाउबे। हम तो खूब ऐश से रहबे आराम से। एकर सब खइयवा कॉलेज में फीसौ ना जमा करे है, तब कैसे ही कॉलेज जात है करे? कैसे एका एंट्री देत हैं सर जी? का जाने कैसे देत हैं, सरो जी के पटाए होइहें। पटाई सकत है, चचड़ी लाल कई कई जात है, पटउबे करे ना। मास्टरवा के भतार बनाए है, और चाटे छेद ले कनवा में, एके हेहू छेद ले ऐसे कई के, हेहू छेदाई ले एके, सब खइयवा। उन्हें एक छेदवा दे तू न मम्मी। बोलबू अब हमारा तड़ाक से जान लिहू। हम इतनी ओल्ड फैशन ना है कि 10 जगह छेदे रही तोरे लगा। भंगियन की नहीं है, हाउ जोन ओन्ने आवत हिन जलहिनियन। हाँ। हेंगे छेदाए रही, लटकाए रही, गटइये में के हंसिया पहिन ले। हमार माई हमें दइ गई बाटे त पहिने में न छेदवा। जबान लड़उबे, त हमसे जबान लड़उबे रे, जबान लड़उबे रे। ऐसे मार के हम मुंह फाड़ देबै। जो बर्तन माज, भाग यहाँ से हट। हे बेटा, तू एकर इर्द गिर्द जिन रह करा, हम नाई चाहती एकर तोका परछाई पड़े, जानू। तोहे कितना दाई समझाए हई, ई सब खइयवा के आगे पीछे जिन रहुछा करा तू। हम का करे रहुछा? वो हमरे आगे पीछे रहुछी, हम रहुछा? हाँ, और कॉलेज में जाए के ना एकर आज बेइज्जती कई दे। एकदम बेइज्जती कई देब। हाँ। इनके हमरे फ्रेंड लोग के सामने पर हमार मूड़ी झुक जात है, ई कैसन बाटे कुकुरियस। हाँ। न बोले के तमीज बाटे, न कुछ हुए, हिंदी छापे रही है सबके आगे, एकदम गाँवटी यस बोली। हिंदी छापे रही हैं। चल अच्छा जाए दे, चल। हमें ये डरवा बांध के आवत ही। चलो ठीक बा। तैयारी कल पढ़ाई जाए बा तोका ना। तैयार हो फट से, आवत ही। इन्हीं सब खइयऊ के ना लतियावे तब नगद बा। अपने बिटिया काजू, बादाम, मुनक्का कुल खियावत रही त तब हमार बिटिया सोकठा ही ये सब। एका पनिये पसाई पसाई दलिये में ऊपरे के देइत है। ई दलिये के पनिये पी पी एकदम निखरी जात आटई है। कतौ बहरे जाके विटामिन त नाई लेता, एक आध दइया पीछा करी क्या एकर? चल समय आए त उहउ कइ लेबै। अब हमरे बिटिया पे त हमई इतना भरोसा बा कि का कही, केहू के लइके सोउ जाए त मान जाब हमार बिटिया एकदम दूधे में धोई बा। और ई केहू के संगे बगले खड़ी रहे त जानब कुल कई भई होए। सब खाई गवा। गई तो होए अपने महतारिये पे, जैसे ऊ रही वैसे इहउ होए। चला जना डारा बन्हाई गवा, चली देखी हमार बिटिया कॉलेज जाए, पैसा कौड़ी ना होए दे देई। ए मम्मी। हाँ बेटा। आवा कॉलेज जात है, थोड़ा पैसा वैसा दे दे तू। का भा बिटिया? अरे मम्मी, कॉलेज जात है तो खर्चा पानी खतम होइ गया रहा, पैसा दे दे तू। अरे कितना चाहे उ बतावा। वैसे त काम 200 बाटे, 500 ले लेते, जाए बॉयफ्रेंड के साथे ऐश करबे। 500 दे दे मम्मी। ला। 200। मम्मी, हमहू पैसा चाहत। कहाँ पैसा बा रे? तोका पैसा चाहत आटाई? कहाँ पैसा बा? देख भर लिहू टूट परू तो हऊ तब से। केथा बिदा चाहत पैसा, हाँ? कापी लेक बाटे। कापी लेक बा। तोका बिट्टी केतना और चाहे? बस मम्मी, इतने में काम होइ जाए यार। जरूरत केतने के बा बताओ। अरे, इतने के जरूरत रहा है। अच्छा, ठीक बाटे। हाँ। तोका का करे के बताओ? कापी लेक बा, 120 रुपये के मिले, पर तू 100 ठे दे दे, 20 ठे हम छोड़ाई लेबे उनसे। हल्ला। अउड़ू जमू जिन कुड़ई जमई लागी, चाटई जिन लागू, जीभ धई लेई। नहीं मम्मी। हाँ, जा। अब फीसे के नाम अबे जिन लेहू। अब धान एक सीजन आवता, पाँच छह ठे ठीका लई लेबे, पूरा धान लगाऊ, सब खिए से पैसा मिले बटोर लेब, तब तोहार फीस जमा कई देबे। और तू बिटिया अच्छे से पढ़ू। हाँ मम्मी, तू तो हमार रानी हऊ, तू तो हमरे कोखी में से निकरी हऊ। और का? हाँ, तोहे ने पढ़ाउब त के का पढ़ाउब? तब तू एक काम करा, 100 ठे लई जा। मान ला कौनो दिक्कत होई रास्ते में, ला। हाँ, सही कहत हो हाँ, मम्मी। जा, अच्छे से पढ़ू। एकदम अच्छे से। नेकुरा जिन कटाऊ, नहीं जरिया काट देब तोहार। नाही, काहे नेकुरा कटाई? हाँ, जा। ओकर सब खइयबक जिन लियाई जाऊ। नाही, उन्हें का करे लियाई जाब? हाँ, जा, जा, जा। जात है अपन जा, फट्टे से जा, लेट होता टाइम। हमार बिटिया देखा, पढ़ लिख के एक दिन रानी बने, रानी। हमहू कहे, "लो मम्मा, क्या लोगी?" गुची के बैग देवाए। आज जारा के ले है, कल गुची के लेके टहरब हमहू। स्कूटी खूब बढ़िया पोछ देई। अब हाँ, हमार लाडली बिटिया इहिस कॉलेज जाए, खूब निक साफ कई देता ही। ए पतोहू, आई तनी यहाँ आवा। पतोहू सहेज देई। का भा अम्मा? खाना वाना बनाऊ? हाँ अम्मा, बनी गवा। काऊ बना? अरे अम्मा, परेठा भुजिया। अच्छा, कहत है यह दिहू हमरे बिटिया खाए भी ने? नाही अम्मा, भाई दई देत है ने। काहे नाई दिहू? तोहू लापरवाही करत हू। नाई खातिन, एकर मतलब देबू न, पूछे ते चाहे। रोज भर भर के आवत हऊ सहेली ओहेली, ओकर जानत हऊ। हमार बिटिया ना बड़े बड़े लोग में बैठत है, त सहेली ओहेली कुल ओकर खर्चा करत हिन, खियाए देथिन। हाँ। उ सब खइबा त रोज चार पाँच पराठा मसक के जात है। हाँ, सही। ओकर खोराकी कम कई दे, चकइया ना, जैसे जब उ पाँच पराठा खात है, त एक्कई में दुई चकई कई देवा कर, दुई रोटी में चार ठे तैयार होइ जाए। हाँ, सही। हाँ, इतनी बड़ी बड़ी चकई बनवे कर, इतनी नान नान पूड़ी के नइये बनाई देवा कर। हाँ। हाँ, खाए त चार पाँच ठे कि नाई? तब का ने? हाँ, और जितना भी होए, मान जान छोटकी नंदे के अपने करू। हाँ। जवन तोहार सगी है, कई तो सतेली है ने। तब का ने, लग्घा सही है बड़ी के। हाँ, लग्घा भाई हैं। और सुना, जवन पगला के कहे रहे, लाइन बजरवा में बाटई, ओकर बतिया आगे बढ़ावा, बियहवा कई देई ओकर, तबई न अपने बिटिया के एकदम शौन शोहरत से करबई। हाँ, मैं कहा साल और रुक जा, अबे लड़कियाँ हईन। अबे लड़कियाँ का हुआ हईन है, उढ़री जात हईन, लड़कियाँ हईन कहत हू। आजकल के बिटिहनी 15 साल डाकिन नाई तहाँ कुल बुली होई लगा। हाँ। देखत तहू इही कुल दिन रात भतारे के लई बेहबल भई हईन। हाँ, लगे से ना बतियाई पाही त मोबाइल में टुकटुकई ही। हाँ, उहई चीज ये कहत ही ने। हाँ, माई बाप पगलान रहत हन, बड़की मोबाइल दई देई। देखा दुलहिन, हमार त ई सपना रहा कि अपने बिटिये के खूब निक के बियाह कई देई जौनपुर में चल के, लेकिन अब हाँ, अपने बिटिया का खूब खर्चा कई, बियाह कई देबई। गाँव देश कहे, "ओ, अपने में इतना खर्चा करीन, सौतेलिए का नाई करीन।" त पहिले सौतेलिए का ना मंदिरे फंदिरे में पगले के गले से कई देई। हाँ, ई होए कि पैसा नाई रहा। अब गउँवा भर हल्ला कई देब कि पगले के संगे भाग गई, जनतू नाई अबई हमका तू। अच्छा। हाँ। ठीक बा, है जात है, दे देबे। जा, हमरे बिटिया खियाए दू ना मनाई चोनाई के। हाँ, ठीक हाँ, बा। जा। हाँ। चला जना पतोह के सहेज दे हई है, अपने बिटिया बिदा जना स्कूटी लइ ले हई, खूब पोछ पाछ देत हई, हमार बिटिया यही से जाए, ओकर सब खइयवा का, उ त पैदल पैदल जाए, अपन गोड़ खियावत की, रगरत की। साफ होइ जात, अब हमार बिटिया टुक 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 पी पी करत के निकल जाए। पापा से कहि देबइ इनकरे कि ये दैया हमरे बिटिया के चार चक्का अब दइ दें, अब काहे के कि कॉलेज में जाए लाग बा, ई कुल लइके जाए त लाज लागे। अब हमार बिटिया एलएलबी करे, एडवोकेट बन जाए, तब त अउर मजा आए, पैसा ही पैसा। केहू देखात नाई बाटे, चली फट से बॉयफ्रेंड के यहाँ फोन लगाई। आजकल कॉलेज के जात है, सब खाली बॉयफ्रेंड के साथे ऐश करे जात है कि चलब वहीं पूरा आज जौनपुर घूमब। मम्मी इतना पैसा दिया बाटे, मस्त हम और हमार बॉयफ्रेंड खाबे की। हेलो, हाँ बेबी, कैसे हो? हाँ, मैं भी अच्छी हूँ। अरे यार, मैं कह रही थी ना, आज मम्मी ने मुझे पूरे 600 रुपए दिए हैं। हाँ हाँ, आओ, आज तो मेरी तरफ से पार्टी है जौनपुर में। तो क्या, आ जाओ। वैसे भी जानते हो आजकल कॉलेज कौन ही जाता है, कॉलेज में वैसे रखा ही क्या है यार। जब तक लाइफ है तब तक घूम लो, टहर लो, खा लो, घूम लो, फिर लो, बस यही ऐश करो, यही तो है ज़िंदगी में। और क्या है ज़िंदगी में, इससे ज़्यादा और क्या ही करना है। कौन सा पढ़ लिख के मैं कलेक्टर बन जाऊँगी, तुम तो जानते ही हो मुझे पढ़ाई लिखाई बिल्कुल नहीं पसंद है। ए दीदी। का है दीदी, दीदी किहे हऊ? चला कॉलेज। कैसन कॉलेज तू जात हऊ? जातू काहे ना? आई के डगरे में हमार रस्ता रोकत हऊ कुकुरियस। तू एको दिन जातू ना, रोज यहीं खड़ी रहतू, पता ना केकर इंतजार करत हू। हाँ, तुहें जना बताई देई केकर इंतजार करत है। ज्यादा हमरे ताक झांक में जिन रहा करा, समझू कि नाय? तू अपने चक्कर में रहा करा, जात हऊ ना अपन, देखे त कॉलेज में जाके का तू उपार लेबू, बड़ा कलेक्टर बन जाबू का? मम्मी तोहरे ऊपर इतना भरोसा करत हिन, कहत हिन हमार बिटिया पढ़ के कलेक्टर बने, और तू हऊ कि कॉलेज ही ना जातू एको दिन। मम्मी से ना कुछ जाके बताओ जिन ना, ऐसे तोहर मुँह फोड़ देब, समझू? हमें का पड़ी जौन बतावे जाई, जा चाहे मत जा। हाँ, जा चाहे मत जा, तू जात हऊ ना, जातू काहे ना? देखे त कलेक्टर बन जइहीं कॉलेज जाई के। बड़ी आए हैं, एक ठो बैग टांग लिहिन, जुल्फी झार लिहिन, सोचित हिन चली वहीं चलब, पढ़ब लिखब, ऐश करब, कलेक्टर बनब। देखे त का उपार लेतिन, कुछ कही थोड़ी ना पइहीं। हाँ बेबी बोलो। अरे यार क्या ही बताऊँ मैं, अरे यार, वही मेरी एक सौतेली बहन है, वही भेंटा गई थी रास्ते में, पूरा मूड मेरा अपसेट कर दी। सोची थी मस्त चलूंगी तुम्हारे साथ में, पूरा घूमूंगी फिरूंगी, एकदम अच्छा मूड था, एकदम सब डिस्टर्ब कर दी। चलो ठीक है, फिर भी तो मैं आऊँगी, क्योंकि जानते ही हो कॉलेज तो जाना नहीं है मुझे। कौन जाएगा कॉलेज में अपना दिमाग ख़राब करने? वही सर का लेक्चर पूरा सर के ऊपर से जाता है, कुछ समझ में नहीं आता यार। क्या करूँ अब, क्लास में तो मन लगता था ही नहीं, तुम तो जानते ही हो। हाँ ठीक है, चलो मैं आती हूँ ना फटाफट से। चलो ठीक है, कहाँ पे मिलोगे? हाँ ठीक है, वहीं पे मिलना, मैं आ रही हूँ। ठीक है। कुल ब्लाउज हमार ढील होत जात है, हर बिचन हमें लागत दुबरात ही का। चला कैसे हमरे शरीर गैस त निकलत आटै, हवा भरा बा शरीर में हमरे, इतना थोड़ा मोटा नहीं है। लड़कियन क अपने कुल कपड़ा फपड़ा, अरे ई त सौतेलिया का है, धत, एका फेंक देता ही हर। इनकर चलब हम कपड़ा चौपतब का, अपने बिटिया के कुल बढ़िया से धई देता ही। इनकर भतार गाड़क चली हम कपड़ा चौपती। आवत त बा, यही आवत, हमार बिटिया नाई आवत आटई है। का हो, आई गयू? हाँ मम्मी। अच्छा। ये लेहे है। त काम पूछत ही का, का लिहू है? अब 100 रुपया लई गए रहू, अब चाहे जवन ला उड़ावा चाहे जमावा, उड़बू जमबू थइये, इतना मोट के बा पढ़ लेबू, आई तनी पढ़ा दे देखी, ला पढ़ा। ये 200 के रहा, अधिये दाम पे लेहे है, ये तब 100 रुपये के देहेन है। अच्छा। हाँ। हाँ, तो सही करू, अधिये दाम पे लई लू, नया खरीदबू 200 रुपये के, तबो तू है अच्छरवा लिखा रहे। हाँ, इतना मोट के का जरूरत रहा ले के, कहे हो तू भैया आधा दई दे, आधा धई ले। कैसन आधा लई ले मम्मी, कॉलेजवा में तो यही लगा रहा कितबिया ने। ला, पकड़ा। बिट्टी आई है? हाँ मम्मी, आई। कैसे इतना लेट हो गया? ई कब के आई त अबहीं के आवत है? अरे मम्मी, शॉपिंग करे लाग रहे ना, चली गए रहे जौनपुर। अच्छा। हाँ। अरे बिटिया, वाह, कितना अच्छा शॉपिंग करे है, कितने का? आय रे दैया, त 1200 का, हम त तोका 600 दे रहे। अरे मम्मी, और हम कलेक्ट करके पैसा धरे अरे हम समझ गए बिटिया, रिच रिच लोग तोहार कुल फ्रेंड हईन, शेयर कई दे होइहीं ने। हाँ। हाँ, देखू, हमरे बिटिया कुल सहेली एकदम राजा रजवाड़े घरे कहिन, पैसा कौड़ी कुल दे देथिन, तई अपने जिंदगी में एक दोस्त बनाए है, मरई लगबे त कौनो वही नून ना आवे। कुकुरिया, खाली गोंजाई जात है। जो देख बर्तन उर्तन धरा होए माज, बर्तन खलियाई ना कुल, और बचा खुचा होए खाई लेहे। तोका बिदा बिटिया ना, ये देखा। खाना उना पहिले से निकाल के आड़े धई दे हई। ठीक ही हो मम्मी। नहीं तो खाई ले ना। हाँ। निक लागत बिटिया, तू गोर कहू जौने चीज के पहनबू तौने में तू निक लगबू। हाँ। हाँ, हे बिटिया, एक ठे हुक लई ले हो तू, एक टी शर्ट साल भरे से पहिने आता। हाँ, जाए दे, दूसरी जाए जाए लेत आइब। हाँ, नहीं तो जाए दे। हे, कुल छोड़ देउ ना पहिने। हाँ, हमार उतारा उतारा पहिनबे तब का ना, का जरूरी नया लेके। और का, हम तो इतना कपड़ा लेवा करी थे कि मान के अगर उतारा देता उनके साल भर न चुके। हाँ, अच्छा लागत आटाई। चला रख दे और खाली हूँ देखी। देख ले और बा दू चार ठे। अरे वाह, ब्लैक सूट। जनबे करा तू, ब्लैक कलर हमार फेवरेट है। हाँ, हम जनबे करी थे। पूरा कपाट करिया, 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 करिया से भर गया बा। दसन ठे पैंट बाटई तोहर करिया, करिया, कबो पहिने थू? तो का भा ना पहिनती, अच्छा लागत तो लई लेइत है। बहुत सुंदर लागत है। हाँ। हाँ, हमरे बिटिया के चॉइस ही अलग बा। तब का? चला बढ़िया बाटई है। और का लेहे बिट्टी? अरे वाह, टॉप, टॉप है टॉप। और का? गजब, ई बेटा कट्टी। एका लिए जिम बिदे ना? जिम जाबू का? हाँ, हाँ, अब जिमो ज्वाइन कइ लेई। अच्छा, नगद बाटे हमार बिटिया, जिम त जाबे करे, इनकरी सब एक नइया का लकड़बग्घा अस रहे। और का? लेकिन बिटिया त बढ़त नाई है, रचिक अउर लंबी होइ जाते त निक लगते। अरे बाढ़ जाबे, का जब मतरी तोर नान के बा त तइका बढ़बे, होत न डीएनए का थोड़ा फर्क। हाँ। अब नापा हमरे बराबर त हमरी जान होइ गई है, हील्स पहिनबे त अउर बड़ी लगबे। हाँ, बियाह में तोका ना हम कारपेंटर से कहि के एतना बड़ा के नीचे लकड़ी लगवाई देबे। का मम्मी, तुहू जना चलित गिर पर जाई। नाही, अगवा उठा रहे ना, जोने बिटिया हमार चलाई सब ऐसे ताकई। और का? हाँ, और एकर त निचवा से गोड़वा छटवाई देबे, हाँ, जौने एतनी बड़ी लागे। बढ़ी जात आटई। अपने माई क बड़ी बनी। अरे बिटिया, नान करहु कुल मलाई काँच काँच तो तोहन के पियावत रहे, तोरे कनी क्या है ना दनवा ही नाई लगत आई। अब जो उभरत होत आई तो उहे पिज्जा बर्गर बहरे बहरे खात है। अब हाँ कहबे हमें भूख नाई ने। हाँ मम्मी, सच में हमें भूख नाई ने। सच में भूख नाई ने। लील आई होबो, ई कितने का? 7000 का। तो मम्मी, क्वालिटी देखा एकर, कितनी बढ़िया कंपनी के बाटे, तो 7000 के न रहे। का लिखा बा? पैंटलून, पैंटलून से ले है का? पैंटलून से ना लिए है। हाँ। अच्छा, छिनारी, हम तो खुदन पढ़े है, का इन्हें पता है, इतने अंग्रेजी पढ़ लिए है तो। नाही मम्मी, पक्का नहीं का लिखा बा, ऐसे झूठा लिखा बा। अच्छा, कहो बिटिया, तोहे इंग्लिश मीडियम में 50,000 सालाना नाम लिखा है, पढ़ाई भी ने, पढ़ के बताओ का लिखा बा? करे तोसे ज्यादा त हम पढ़े है, पढ़। उहे लिखा बा पैंटलून। पैंटलून्स लिखा, पैंटालून्स लिखा बा, ब्रांड है आदित्य बिरला के, अडानी के, जनतू नाई, का जानत हो तू? काव करी, जब छिनारी का अपना जाई, बॉयफ्रेंड जाई, जे दिया दिया लावत है, हमका जानी कहाँ से दिया, इसने दिया का। ठकुराई नहीं, पढ़े लिखे है, हमार बाप कितना हमें पढ़ाए बाबे, जनतू नाई। हाँ, लेके जा रखा, और पढ़ू लिखू, नेकुरा जिन कटाऊ बिटिया। नहीं, काहे नेकुरा कटाई? ऐसे ही पढ़बू? हमें अब आधा खटाखट कुल अंग्रेजी पढ़ के दिखाई देई। नहीं, रहे दा, जिन पढ़ा तू, अबहीं धाय धाय मरबू, हम तो कुछ न पढ़ पाउब। ई काव कुल लेत है तई बताओ, उल्टा बा कि सीधा बा, हिम छिनारी जूझत आई। प्लाजो है, समझो, दई दे हमार। ई का हुआ रे बिटिया, कहाँ से गोड़वा हथवा नवाए? आ नवाए हम जानी त पहिने, तो धई दे हमार। छिनारी के कहाँ से गोड़वा नौबे रे, ई काव काव कुल लटका, भग, धर, ले ले, हाँ, धर आपन। औ ओकर कपड़वा का करे में मिलाई देथे? हम थोड़ी ना मिलाई रहे, उहे बटोर के धरे के गए रही जो होए। तो कहीं घरे में खाना तोपे हई, ओकर टोपे में इतना भात धरे रहे, आपन खाए, ओकर उतने पेट ही न भरे। और तोरे भौजी से कही दे हई ना, इतना नान नान का पराठा बने के देही, एक चकई में दूध गई कोका। और का, और तोका तीन पराठा के कई मोट का कोचा। हम तो जानत रहे मम्मी, तुम्हें बहुत मानत हूँ। मानी था, था ये तोका पिज्जा बर्गर निक लागत, महतारी खाते के निके नाई लगता है। आजकल त मैकडी किंग, ओमन बर्गर किंग, मी कुलिम जाई जाई चापत हूँ। हाँ, तो का भा, चाप लेत है। चाप लेत है, जा। ठीक बा। खा फट से खाना। अब भूखे जिन रहू, लतियाई देब। तबे ये तनी बड़ी खेउ नाई बाढ़त हूँ, कुपोषित होइ गई रही नान के रही ते। बोरा सोरा धई ले चली भूसा भरी, सब खइयवा से कहि दे भूसा कुल ढोई के रखाई। का करे, फालतू ही बैठी बा। एक तो एकरे ननियवा खिए वाले कहिए से कहथन, "भेज द, भेज द।" अब हम जान के नाई भेजत हई, वहाँ भेज देब ननिया रे, जाए कोई बताई दिए, हमें खटावत जाथिन, मारत जाथिन, तब तो हमार बेइज्जती होइ जाए। चली पतोहिया के देखी क्या करता। बाप रे, इतना तेज भूख लाग बाटे। ए भाभी, कन्नी कहाँ रह गईन, बोलबो नाय करतीन। भाभी! का भो, का चिल्लात हऊ? कहत है भाभी, खानवा काव बना बा, दे तू। बना बा है ये खाना, बना तो रहा लेकिन खतम होइ गया। कैसे खतम होइ गया? हमार मम्मी तो हमरे लिए अलगे से निकाल के धरे रहेन खानवा। अरे बाप रे, अलगे से निकाल के रखे रहेन, हम तो दबोच ही ना आए। अब का करी, पकड़ाए जावे कहीं खाई ना हमार संते। अरे, ता सौतेलिए बहिनिये खाई ना आए, अलगे रखे रहीन। उनकर इतना हिम्मत होइ गया बाटे, कैसे वह खाई लीन हमार खाना? देखा था आथे ना टुकुर टुकुर कहाँ का हुआ है ये? हाँ, हमें इतना तेज भूख लाग बाटे, बतावा, वे भूख के मारे जान चली जा, पता लगे कुछ खाहू के ना मिले। ए सौतेलिया कुकुरी, कहानी कहाँ रहा था? सुन, आउबू कि ना आउबू? अब हमें पूछी थे ना माई से, कैसे हमार खाना वह खाइन है? का भा दीदी? हमार खाना रखा रहा, कैसे तू खाई ली हूँ? हम तो घरे में खाना खाए हैं। नहीं, हम खाए हैं, हम खइबे ना किए खाना। भौजी कहतिन चुक गा खाना, त कैसे चुकी गए खाना? तुहिन खाए हऊ, भौजी कहत हईन। हमर मम्मी कहिन जा घरे में बर्तन रखा बा, माज ला और खाना निकाल के खाई लू। अच्छा, इनके रूम में गए रहो झाड़ू मारे, दबोच ना, ओकरे बाद कहत हऊ नाई खाए। कहो तो कैसे हमार कुल खानवा खाए लाओ, तू इतना इतना खा तू, तबो तोरे शरीरिया में जनात ना, कुल कहाँ चला जाता? तहिन खाए हमार खाना। हम नाई खाए। नाई, तहिन खाए। और कैसे इतनी ऊंची आवाज में बोलत हो, तोहर इतनी हिम्मत होई के बाटे, हम नाई खाए खाना? झूठ मूठ के इल्जाम लगाबू त का होए, कहब ने? हाँ, कहब ना। अब चलो तोर मम्मी झटिलवे ने नोचत कहो का, तू तहिन खाए खानवा हमार, तहिन खाए है। नाई, तहिन खाए है। हे दीदी, तू शांत रहा। इतना थोड़ी न रगड़ कई जात है। जात है मैगी बना के लिए हमने। हाँ, जा, जल्दी से बना के लेके आवा, पेट में एकदम चूहा कूदत बाटे और कुछ सुबेरे खाए के नाहीं मिला बा, बस खाली वहीं जौनपुर घूमे गए रहे, खाए रहे। जा जल्दी से दौड़ के बना के लावा। खाई लून हमार खाना, एकदम जान निकलत बा भूख के मारे। हम नाई खाए है तोहार खाना, फिर कह देत है, बार बार हमरे ऊपर इल्जाम मत लगावा। कैसन इल्जाम मत लगावा? खाई लू एक एक थरिया, कहा तू इल्जाम जिन लगावा, इल्जाम जिन लगावा। खैर छोड़ा, तोसे त बहसे करब बेकार बाटे। और सुन, केहू से कुछ बताए जिन, जौन डगरे में देखे रहू ना कि हम बतियात रहे, अगर केहू से कहू तो जनतू ना है, हमार कुल फ्रेंड लोग कितना अमीर हन, कितना डेंजर हन, चच्चटे फ्रेंड हन, जौन रहते बाटे ना, कही देब तो तुहन लोग आई दे माई, नहीं तो अगर केहू से तो कुछ कहू है। छोड़बू? हाँ, छोड़ देत है, लेकिन केहू से कुछ कहू जिन। लावा भौजी, इतना जोर भूख लाग रहा है। भौजी, मैगी और बाटे? कैसन मैगी और बाटे? अभी इतना कुल भरुआ तो अघानू ना का? अब तुम्हें मैगी छापे बिना चाहत बाटे। बार बार कहत हई नाई खाए है, तब तू हमें बोलत हऊ। कैसन नाई खाए है, नाई खाए है कहत हऊ? चाप का कहिए नाई खाए है, नाई खाए है। अरे शांत रह, जल्लाड़ा जिन। अबे ना मैगियो चाहत बाटे। भतार की गाड़ो नहीं तो। का भा बिटिया, कैसन तै चिल्लात है, पिछुआरल सुनाता? का करी मम्मी, खाना नाई मिला जौन तू तोप के धरे रहो, इहे कुल खाई गए। खाई गवा? करे तोका बिना हम अलग से दे रहे टोपे में ना, कहे खलिया के खाई ले, त हमरे बिटियो खनवा के था बिना खाई ले तै? हम उहई खाए हैं, कैसन उहई खाए, कैसे उहई खाए? तै जानता ही तहिन खाए होबे। तो त हड़िए नाई भरतई। हेतना हेतना लेके बैठे बे, एक एक रोटी, एक एक रोटी, और 76 दाई खाबे, छेड़ भई रहत है। हमार बिटिया एक ही दाई खाई लेत है, भूख ही नाई लागत, ओका डाइटे पे रहत है। इतना ही तेल मसाला अजर गजर कुल एका अंडे बन खिए, तबहु एकर शरीर इतना फिट फट बा। देखत तो हऊ स्लिम भए। अब तो ओका फलई फूल अच्छा अच्छा खियउबे, तबहु कतौ यही मांस गोलियान बा, कतौ यही गोलियान बा। तो का करे ले? आ देखत हऊ जैसे मैगी है, कहतिन भौजी मैगी और नाई बाटे। इन्हीं बिना मैगी आई बा ना, इनकर महतरिये छोड़ के गई रही, इनका भी है कुल चपउबे। हाँ, मैगी खाए, मैगी स्मूल ही है, मैगी खाई। अब तो का करे, बर्तनवा माजे बिना निकाल दे, भाई माजे नहीं आई गया, के माजे? जात ही माजब। हाँ तो जो माज, बोलवाई दे का चुरकिए नोची, और टी शर्ट जौन गाड़ी टांग के चलत हूँ ना, मारत एक दिन दुनो फाट जाए, उठाई ले ही ऊपर। भतार गाड़ऊ नहीं। फैशन बहुत आवत है इन्हें। देखा लटकाए हैं कैसे। हाँ, देखत तो हऊ, जुल्फी हरदम उहे झरी खोल खोल के। ए बिटिया, खाए के जा पढ़ ले एक घंटा। हाँ मम्मी, जात है पढ़े। ए बेटी, तोरे मोबाइलिया घोय घोय कौने अभिषेक फोन आवत रहा? अभिषेक नाय रही। रही नाय अभिषेक, लड़किया रहा, फोन आवत रहा। धाय धाय अभिषेक, हाँ, तो अभिषेक। वो लड़की के नंबर हम लड़का के नाम से सेव किहे हैं। काहे बिटिया? उन्हें घरे सब प्यार से कहत है अभिषेक। अरे बाप रे बाप, ऐसन ऐसन नाम। रोहित का फोन आवत रहा, दिल छपा रहा। अरे मम्मी, वो रोहित ना रहा, रूही रहा है। अब तू अपने माई क सिखउबू? रात भर कोपचे में जाए के तकिए दबाए दबाए बतियात हू, और ओकरे बाद जीबी व्हाट्सएप चलावत हू, डिलीट एवरीवन सब मार देत ह, तबहु मैसेज बचा रहत ह। अपने माई क सिखउबे रे? ई कुल कुल कई भाई है? अरे मम्मी, तू तो हमहू से आगे निकलू, हमरो माई निकलू तू तो। हाँ, माई तोहरा यही तो निकलब कैसन? और कैसन व्हाट्सएप पर फिंगर वाला लॉक लगाए है, केसी बतियात है, बताओ? केहू से नाई बतियाइत मम्मी, उ जानो तो सेफ्टी बिदा लगाए हो ना, ई कुकुरी बाटे ना, अब हाँ, 18 लड़का से बतियाए लागे तब। हाँ, सेफ्टी बिने। अब कबहूँ अगर पकड़ानू कौनो चीज भ, तो ओसी पहिले तोहन के मुंडा करब, इतना जान लिहू। पूरा बाल निकलवाई देब, जितना फैशन बा कुल तोहरे गाड़ी में चला जाए। नाही मम्मी, हम छिनारी के पकड़ाबे नाही करब कबो। नाही मम्मी, यस वस नाही हम हई, तू हमें हरदम गलते समझत हू। नाही, हम गलत नाही समझती। उ त मैसेज आए रहा अनमोल का कि तुम आज मिलने आई थी, मजा आया बेबी। हम कहे मिलने गई थी, इ त कॉलेज जात है। कहाँ गई रहे तैया? कॉलेज में गए रहे। बोलाई ऐसी पूछी, गई रही, मास्टर का फोन लगाई दे, मैं बतियाई। नंबर नाई ना मास्टर के। चल, चल तोरे स्कूले चली, आओ। अरे मम्मी, तू हमार विश्वास तो करा, का स्कूल जाबू, छोटी छोटी बात के लिए चल स्कूल जाबू दौड़ी तू। जब तुम्हें कहियो कुछ बन के दिखाई देबे ना, तब देखो तू। अइसन तो कौनो बात नाहीं ना, धर हमरे मूड़े प हाथ, बताओ। अरे बाप रे, मम्मी निपट जाता। नाही मम्मी, अइसन कौनो बात नाहीं बा। हाँ, अइसन कौनो बात हो, साफ होइ जाबे, जान लिहू। नाही, ई कुल बात गलत बाटे। हाँ, चला ठीक बा, तब खा। बेटी, 1 घंटा पढ़ लिख ल तू। हाँ मम्मी, पढ़ब अब। तबे न कुछ बनबू। और का? हाँ, ओका कहि देई जाए काम कइ ले कुछ। हाँ। तोहर कपड़ा लत्ता धोवाई देई। हाँ, धोवाई दे, कुल गंधात बाटे। ठीक बा। वैसे। फट से खाई ले। हाँ मम्मी प्रणाम। हाँ, बिटिया का आजे रिजल्ट आए, और रिजल्ट का करे देखी, हम जानत ही हमार बिटिया टापइ करे। मम्मी देख ले, रैंक 10 के अंदर आए हमार बिटिया। नहीं, इतना ना विश्वास बा कि 1 नंबर रैंक पे आइ जाए, लेकिन 10 के अंदर ही रहे जरूर है। तै जानत है ना, हमार बिटिया कितनी पढ़त लिखत रही, साल भर में 2-3 लाख रुपया ओकरे ऊपर खर्च कइ देत रहे। हम कहे लड़कियन पढ़े लिखे, पैसा त आए जाए, उन्हने से त पूरा भविष्य बाटे। अरे सौतेलिया के का, उ त फेल रहे पक्का। अरे ओकर चेक का करई करब रे मम्मी, उ त पक्का फेल बाटई। हाँ, खिड़की खिड़की से पढ़े बाटई, का नंबर लिया पाए, इतना दूर से देख पावत होए, एक्कउ अक्षर का देखात होए का ओका? हाँ, चला कहि दे ना हमरे बिटिया के मामा लोगे से, कहाँ गन हमार भैया, कहि दे 2-2 किलो काजू कतरी लइके अइहीं। हाँ, उनकर भतीजी ना रैंक पे आवे वाली बा, टॉप पे। रुका, बोलाई बिटिया के पूछी। ए बिटिया, अई तनी यहाँ जल्दी से दौड़ियाओ, दौड़ियाओ। का मम्मी? अरे तोर नानी और तोर मामा कहत हन, आज तोर रिजल्ट आवे वाला बाटई है। अच्छा, रिजल्ट आवे वाला बाटे? हाँ, कहत हन चेक करा, चेक कर बिट्टी, पक्का ते टॉप करे होबे। हाँ, हाँ। हाँ। ले चेक कर। हाँ, दे। रुक जा मम्मी, पहिले ओकर करी ने। अबे ओकर का करबे, उ त फेल ही बाटई ने। अब भले से फेल बा, पहिले ओकर कई अरे बिटिया, उ कुल जाए तेल ले, ओकर आई होए दुई चार नंबर। हमें त अपने बिटिया के इंतजार बा, हमार बिटिया टॉप करे होए। न्यूजो वाले फोन कइ दी, आई जाए का इंटरव्यू ले? नाही मम्मी, पहिले उनकर चेक कइ दे, बोला। अबे, का? ओका जाए दे, पहिले आपन अच्छा चेक कइ ले, फेल भई होए, हल्ला कइ देवा जाए। हाँ, पहिले से हल्ला कइ दे, भाई फेल होइ गई। हाँ। हे, यहाँ नंदनिया, भिखमंगी नहीं ते। का भा मम्मी? का था यार, तोर दुनो मिली के रिजल्ट आवे वाला रहा। हाँ। हाँ। रोल नंबर बतावा आप। रोल नंबर ले, बताओ। द डाल दे। हाँ, ले। ले बेटा, सबमिट कर, कैप्चा भर। हाँ, हाँ, देख, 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 फेल ना, फेल, फेल होइ गई, फेल होइ गई, ना, फेल होइ गई, फेल होइ गई, फेल होइ गई, ना, फेल होइ गई, पक्का फेल होइ गई। ओए, कामो बाय है, फेल होइ गई ना, दुइयो नंबर ना आई क्या? नाही मम्मी, 2% कम, 98%। का? हाँ। पागल हउ का? नाम चेक कर। देख तो काहे ना अपने अखिया से। जूम कर। फूट जाए मम्मी मोबाइल, ये इतना जूम करबू ना। फोड़िन देब तोहर, आई होए 98% त कूच दे मोबाइल ये धई के। अरे राम रे नंदनी, पक्का नाम गड़बड़ बा, नंदनी कास्ट ना लिखा बा, चेक करा फिर से, फिर से कर रोल नंबर डाल। बोला अपन रोल नंबरवा। द डाल दे। ले डाला। बोला तो लजात है, दूसरे के डालता है का रे? दूसरे क होए बिट्टी, उ दूसरे क होए, एकर ना होए, हम बतावत ही तोका ना, ना, देखा कहत रहे दूसरे क है। नाही मम्मी, 2% कम, 98 आए बा एकर। करे तोर तो कॉलेज के फीसो नाई भरे रहे, ते कभो कॉलेज जाता ही नाई रहे, भगाई देत रहन तोका कॉलेज वाले ना, ते खिड़की में से देख देख के पढ़त रहे ना। त मन लगाए के पढ़त रहे ना मम्मी। मन का लगाए के पढ़त रहू है, गलती से नंबर आई गया हो जानू। हाँ। हाँ, आजकल ना गलती से होइ जात है। देखू न्यूज में आए अब, हाँ। हाँ, हमार तो पक्का। इनसे ज्यादा होए। रीचेकिंग होए, इनकर रीचेकिंग करवाउब हम, देख लिहू, करवाई जाए रीचेकिंग। इतना नंबर कैसे आई सकत है तोहर? पागल हो गल हू का? हे बिट्टी, इनकर छोड़, इनकर डिलीट कर दे, इनकर डिलीट कर दे। हाँ। हाँ, आपन चेक कर बिट्टी। हाँ, हे राम, हे राम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय श्री राम, राधे, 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 राधे। हमरे बिटिया टॉप पर रैंक ही रैंक आए। कितना आई बताओ जल्दी। कैसन बोलती है तोर बंद भाई रे नटैये, झुरवाओ जिन, बताओ, हार्ट अटैक देबे का? कितना रैंक आई, रैंक कितना आई, उ बताओ पहले। बोलते काहे रे? बोल। ये तो फेल है। फेल होइ गए ताई। ये ऐसा नहीं हो सकता है, बिल्कुल नहीं हो सकता है। ये ऐसा नहीं हो सकता है। कैसे ताई फेल होइ गए? तोर कपिया ई लाई ले हस का और एकर कपिया तोरे में बदल गए रे पगली। पढ़े एको दिन जाते थोबड़वा खोलते काहे ना? रोज जौनपुर चली जाए कनिके करे साथे। कैसन जौनपुर का कहत रहे? पकड़। बोलबे कैसे फेल होइ गया ताई? 4 लाख रुपये साल भर में हमसे लइ गए, खाली ताई पैंटालून जात रहे। अरे मम्मी, हम लिख झूठवा ऊपर तोड़ा बा, तोड़ा। कैसे तोर कम नंबर I गे रे? कैसे तोर कम नंबर I बताओ? तै भाई ऐसे तै क्या देखत है? खुश भई है, कारण आऊ? इन्हें टकलई करब। ए छिनारी के हम सोची ओकर 2% आई हो, तहाँ 2% कम, 98% आई है। इन्हें रड़ौक लइके हम अचार डालबई, भतार की गाड़ी नहीं ते। अब तोहार मार मार के चिथड़ी उड़ाई देब, रही जो कहाँ गोजिया। नहीं। कैसे इतना कम नंबर आई तोर, बताओ, कैसे इतना कम नंबर आई? तो का करी, पढ़त तो रहे हैं। पढ़त रहे त जाए जाए घोटाला करत रहे। नहीं, एग्जामिनरवा गलत कॉपी चेक किए बा हमार, इतना फेल थोड़ी ना होई बताओ, जाबा। A minus B whole square बताओ। ए, छिनारी का बताई? ए, हाँ। रड़ाऊ अगवा बढ़बू के, ए, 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 अगवा बोल, अगवा बोल। का अगवा बोली जब आवत, ना आवत मम्मी। A plus B plus C का होल स्क्वायर बताओ, बताओ। B, A। हे भगवान, ओ भाई, मुझे मारो, मुझे मार डालो, मर जा रे, मार, मार, मार। मार दो नहीं, मार दो वैसे कोई क्यों? का मुँह देखावे पूरा नात रिश्तेदार में तक? तोरे मम्मा कहे 2 किलो काजू कतली लाइके धइले, रैंक पे आए नंबर का, ये तो फेल बाटे, एकर 10 नंबर ना आई। करे मम्मी, कॉलेज ना जात रहे, जात रहे लवंडा साथे घूमे। अरे राम रे, हे कोयला सुलगाऊ एक बोरा ता, उही में का तोपब और का करब, एकर आज बाटी बनाउब। यही ले तोहार विश्वास हवे, तोहार लाडली बिटिया हवे। तोसी नगद तो सौतेलिए रही रड़ाऊ। अब हाँ 10 न्यूज वाले अइहीं, कुल ओकर न्यूज लइहीं, आपन मुँह देखाउबई हम। एके हमार कलुई कह देबी सौतेली है, वही मार सगी बिटिया हवई। हाँ, पलट जाबू का? पलट नहीं जाबे, तई पलट गया तो दोगली। भतार लइले उड़त रहू, कहाँ से नंबर आए? चल, तोर झोटवे नोचब, चल, आओ अंदर, चल, आओ।